है, सब काम धंधा जिम्मेदारी से करती, तो आज अतने बड़े त्योहार मइहाँ जौन है तोहफा दिया तो बनता ही। मलकिन, ओ मलकिन। का या पिंकीवा का बाप? अरे मलकिन, तोहरी तई एक ठे तोहफा लायन है। अब जिंदगी भर तक कुछ दई नहीं पायन है। आज हम कहन दीपावली का त्योहार है, हमार घर दुआर 10-15 साल से सजावट चली आई रही, घर के रौनक तोहरी वजह से बढ़ी रहत है, और अच्छे से पर पकवान बनावत, त्योहार मनावत, हर जिम्मेदारी से अपन जौन निभावत है। तो हम कहन अतना बड़ा त्योहार है आज, जौन है कि आज गिफ्ट दियब तो हमार फर्ज आए। तो तोरी तई तोहफा लायन, गिफ्ट लायन, बहुत अच्छा गिफ्ट लायन, तोर सपना जौन रहा। अरे बढ़िया करे बेटवा, ले आए हैं। ऐसा कौन सपना रहा भगवान, कौन तोहफा लइके आए बड़काऊ? हमहू तो देखी तई। का जौन है कि ख्वालव, लेके अपने हाथे ख्वालव जरा। ऐसा कौन तोहफा भगवान, का आया यही के अंदर? अरे पतोहिया खोल के देखिए, हमहू के तो देखा। अरे दादा, दादा, इतना महंगा हार, आ जौन झुमकी, अंगूठी, सेट पूरा लइके आए, ई सब दिए का कौन जरूरत रही? अरे देखा पतोहिया, हमहू तो देखा। अरे बढ़िया तो लागत है। कैसा लागत तोहफा हमारी मलकिनी? अरे बहुत अच्छा लाग, सुंदर, हमका बहुत पसंद आवा, लेकिन इतना सब खर्चा करे कुली का जरूरत रहे, इतना महंगा तोहफा? हैं? कतने का बना हवे? हमका लागत कुल खर्चा की कर दिया महीना का अपने कमाई। अरे तो यू सब ना जोड़ू कमाई वमाई। अब की जौन है कि एक साल से हम बचाए, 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 बचाए जौन है जमा करे रहेन है, ई अलग जौन है कि फिक्स करे रहेन है पोस्ट ऑफिस में कि तोहिका इतना महंगा अबकी गिफ्ट दिए के दिवाली मइहाँ तोहफा, तो वह लइके अब आएन है निखारी के सब पैसा निखरवाई के। अरे बढ़िया पतोहिया, तोरे लगे सोने का हार नहीं रहा, तीन तल्ला ही झुमकी नहीं रही, बड़कई अंगूठी नहीं रही, सब सेट लै आवा हमार बेटवा, पहिर पहिर बढ़िया सब जगह नेवता खाए खाए जायो। अरे भगवान रे भगवान, तीन तल्ला ही झुमकी, सोने का हार, अंगूठी, हमार मनई सार जौन है कि एक अंगूठी तक का नगीना तक का न दई कि एक अंगूठी दई दिए नगीना वाली। अब बताओ, इनका पूरा सेट वाला पूरा मिल गवा, कम से कम लाख, 1.5 लाख, 2 लाख का तो इनका पूरा जौन है, अतना महंगा तोहफा मिला। बेवकूफ बनाए दिहिन हमका। घर के नौकरानी की तरह खाली इनके लड़िका सियाव, अब खाना बना बना लीला ठुसाव सबका, और लइहे ना हमका खातिन कुछु। अब यही थई मैं जेठानी का दिया कतना महंग महंग तोहफा लाए बड़काऊ। एक काम करी, यही हरवन कहिया फोटो खींची ले इनके सेट का, त जौन है कि जाई देखाई जाए कि यही तरह का लायो। अबहिन जाई ते ही लग्गेन कल्लू के बाप से कहि दिया, "बा जा सोनारे के पास, हमका यहाँ ही जौन फोटो खींचन यही तरह का लाई के आओ हमका।" इनसे हम कम थोड़े न अपनी जेठानी से। खातिन जौन है मनाई जाती दियाली। यही खाली बताया, अउ कौना अकिलिया का नहीं तुम्हारे की, अउ कौना अकिलिया दिए की के टोला मोहल्ला में, घर परिवार में अकिलिया आवई। का रिया, अउ कौना अकिलिया? अब दियालिन में यहाँ तो करा जात है, पर पकवान बनत ही, घर दुआर सजावा जात है, दियाली जलाई जाती, पूजा पाठ करा जात है, अउ का करा जात दियालिन में? बस खाली यही करा जात है, अउ कुछ नहीं करा जात है। मनइन का गिपट इपट जौन दीन जात ही। हाँ, तो मिठाई उठाई जौन है कि एक दूसरे के सबका दई के जौन है कि हैप्पी दिवाली बोला जात है। तो बताओ, कहाँ का दिया खाए, हम लड्डू वड्डू लइके अपन दे आई जाए भाई। बस खाली यही दीन जात है। अउ का दीन जाते रे? दियाली का मतलब कि मुँह मीठा करावा जात सबका। अउ का वहाँ रुपया सोना चांदी दीन जात है? आहा हा, बहुत अकिल है तुम्हारे, बस यही पता है तुमका खाली बस ही। अम्मा पापा तो यही कहत रहे कि अतने दियाली में यही सब करा जात है, पर पकवान बनत, खाना पीना अच्छा अच्छा, पटाखा दगाए जात है, आ जौन है कि जौन है बच्चे खेलत ही सब अच्छा अच्छा खेल। तो चुपा रहा, तोरे बापा से बात करी थे। पहले तुमका फोटो दिखाई थे, का का गिपट दीन जात है। भाग रे पाछा लड़का वैसे जात है। कौन फोटो देखाव जरा? ले या फोटो पहले ध्यान से देखा, ई का आए? ई त सोने का हार आए, झुमकी आए, अंगूठी आए, और तीन तल्ला ही झुमकी यही में लागी है। ई तो पूरा सेट आए। देख लियो आँखी फाड़ फाड़ के, कहाँ मिलत ई बताओ पहले। अरे कहाँ मिलत? अरे छोटकी सोनार की दुकान पर मिली, अउ कहाँ मिली? इतना तोरे अकिल नहीं ना। हमारे तो बहुत अकिल है, लेकिन तुम्हारे ना अकिल नहीं। ई खातिर तुम्हारे जौन गोबर घुसा ना दिमाग में, वहाँ अकिल जौन है कि तुमका बतावे आए ना। ई जौन सेट देखे हो ना, ई बड़कई जिज्जी का मिला है, बड़कऊ लइके आए, गिपट दीन तोहफा। अरे तो दिहिन होइहैं भैया, भैया अच्छा कमात धमात ही, का भवा दिहिन ही तो, अब का करी हम? त कहे का मतलब जब वही अच्छा कमात धमात है तो तुम काहे नहीं अच्छा कमातो धमातो, हैं? लइके आ जाए हमारे खातिर यहाँ सेट। जब उनका, जब न पाई सकती हमारी जेठानी, हमें बड़कऊ दे सकत है, तो तुम काहे अपनी दुल्हन का नहीं कौनो तोहफा दिया था? अउ का पापा, बड़की अम्मा का इतना बढ़िया बढ़िया हार मिला, झुमकी मिली, तो हमारी अम्मा का दिया ना। देख, हमार दिमाग ना खराब कर, बड़काए भैया का कमाई धमाई शुरू से ज्यादा है, वी जौन है अच्छे से कमा लिया थी। हम चार दिन बैठी रही त जौन है कि दिल्ली में यहाँ एक आध महीना के एक आध महीना आई त हियाँ जौन है खेती बाड़ी करवाई त कहाँ से पैसा रुपया बचे? आ जौन अउतो हन लइके कमाए के सब उड़ाए खाई डारत, त हम कहाँ से लइके चले आई? आ बड़काए भैया दुकान शुरुए से खोले हैं चाट चाउमीन के, त उनके कमाई धमाई अच्छे से रहत भाई, त जोर बटोर के अपन लइ लिया चाट चाउमीन के दुकान में। यहाँ कतनी कमाई पता है? अरे तो तुम काहे नहीं सीखे चाट चाउमीन का काम धंधा? तुम का का उपा करे रहा कि मीनहा करे रहा? हम का खोली, बड़काए भैया का आवत है, अब हमरे शरम लागत दुकान उकान बेचे में है सामान वामान। ओहो, इनके शरम लागत, बड़काऊ के नहीं शरम लागत है? अरे तो सबके धंधा अलग अलग रहत है, जाइत है परदेस कमा के लै आइत है। हम नहीं जानित कुछ। आज दियाली मनाई गई है, जब तक हमार हार व झुमकी यह पूरा सेट ना आई जाई, चाहे डिजाइन भले चेंज आ रहा है, जब तक ना आई जाई, जब तक घर में ना पर पकवान बनी है, ना चूल्हा जली, ना घर सजी, ना रंगोली बनी, ना दियाली जली है। देख, फालतू महिया ना हमार दिमाग ना खराब कर, समझ गई? कहू के पटैती नहीं करी जात। अच्छा ठीक है, तोरी बात हम मान लीना, अब की नहीं, लेकिन हम जौन है कि अब की जब जाबे अपना जौन है दिल्ली, तो कमाए वमाए के तोहिका एक महीना के जब सैलरी लगौबे, तो अपन जौन मन हुआ जौन तो सोनार की दुकान में जाए के तो ले लीस, ठीक है? लेकिन इतना बड़ा त्योहार है, अपन खाना वाना बनाई ले, लड़िका अपन जौन है मुँह निहारत दूसरे घर में पूड़ी कचौड़ी सब बने लागी। हम कहि दीना तो कहि दीना, जब तक ई हार आई ना, जब तक हम चूल्हा ना बारब। अरे मान जा, का जिदी पकड़ के बैठी गई तो वहूँ जौन है कि, हैं? अच्छा बड़की भौजी कहिया मांग के पहिर के चली जाइस जहाँ जाके हुआ नैहरे वैहरे। का कहे? हम अपनी जेठानी का पहिर के जाबे मांग के वहाँ? हम इतना गिरी औरत नहीं ना कि जौन जेठानी का हार पहिर के मांग के जाबे। हमका चाहिए माने अपन चाहिए तो अपने पैसन का चाहिए। अरे बड़कई भौजी आए, दई दई वो मोहात तुमका दूनन का, तुमका मोहाए, मंझली का मोहाए, वो बहुत मोहात है। हाँ, कहीं हमार छोटकी देवरानी आई, देवरानी आई, बहुत मोहात है। काहे तुम पंचे गुस्सात हो? पहिर के अपन चली जाओ, मिनहा ना करी, ना हमारी महतारी मिनहा करी, ना हमार बड़कवा भैया मिनहा करी। चाहे केहू मिनहा करे आ चाहे ना करे, हमका मने अपनेन पैसन का चाही तो अपनेन पैसन का चाही। हम मांगे ना जाबे केहू के घरे, वही अलग हम अलग, उनके चूल्हा अलग, हमार चूल्हा अलग, हमहू का चाही। आखिर वही घर का धंधा अपने करती हमें, चारा पानी गोबर करकट करती तो हमहू तो करी था अपने घर का, अपन लड़का पाली, अपन धंधा करी। देख लियो बड़काऊ कतना मुहान के लइके आए, तो काहे तुम ना लइके आओ? मतलब तो मानी है ना? हम ना मानब। मतलब जिद पकड़ के बैठ गए। हम कही तो कहू के बराबरी नहीं करी जात है, हैं? बड़काए भैया का कमाई ज्यादा हवे। हमार दिल्ली में यहाँ जनतू आधा कमरा किरावा, आधा खुराकी लागी जात है। आ जौन बचत खुचत जौन तुम्हें लड़कन का पढ़ाई में यहाँ घर में घुस जात है, त बचे कहाँ से? अब बड़काए भैया तो चलो कमरा किरावा नहीं दिए के, ना खुराकी दिए के, अपन कमा रहे तो बची रहा। हम नहीं जानित कुछ, ई सब परपंचन से हमका मतलब नहीं, मतलब हमका चाही त चाही। वही चमक चमक चली हमारी जेठनिया, हम देखब, हम केहू से कम है ने का? जब तक आ लइहा ना ई घर में चूल्हा ना बारी, आ ना तो ई घर में दियाली मनाई जइहे। ले भैया देख लिया, यहाँ हार हुआ लेके आए तुम्हारे बड़काऊ। हाँ भौजी, देखी दूरिन से देखात है, मैं छुए कौन जरूरत ही। का रे छोटकौना, तोहू के लिया का, का? जौने सोनरवा का हम लीना है, वह हमार थोड़ा दोस्त है, डिस्काउंट करके दई दीसी, तोहू कहिया देवाई दे छोटकी के दिए खोए तो। आइन तो रहे भैया वही खातिन, लेकिन भैया कुछ औरे बात रही, ऐसा है ना भैया? चुप्पे चुप्पे यही ठे पाछे पाछे सुनी, खड़े होई के का बात बतकही कही रही ई पंची। ऐसा है ना भैया, कही तो रहे ना कि भौजी, हम तो बहुत समझाएन, लाख समझाएन कि देखो, बड़का भैया कमाई हमारी कमाई से बहुत अंतर है, और छोटकी तुम्हार देवरानी नहीं मानत है भौजी, बहुत लड़ाई में कर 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 जुटी है। यहाँ तो इनके नानी उनके आदत नहीं नीक लागत है। अरे मनई अपन अपन कमा रहा, अपन अपन चूल्हा लगा, जो जैका दिए परसन त अपना करे के चाही। सबके कमाई का फर्क है। वही तो अम्मा बहुत समझाएन कि बड़काऊ भैया कमाई ज्यादा है और उनका खर्चा जौन है कम है। अब दिल्ली में यहाँ जितना कमाई थे, कमरा किरावा खुराकी लाग जात, जौन बचत लड़कन का पढ़ाई पठाई दई, तो खर्चा पानी पठाई दई, तो कुल खत्म, बचत कहाँ? मनता ही नहीं कहा, तो जब तक यह हार न लइहो, मोबाइल में अम्मा फोटो खींच के लइके गई है, कहा जब तक न लइहो, जब तक न दियाली जलउबे ना, तो जौन है कि खाना बनउबे, चूल्हा बरबे ना, तो घर सजउबे, कुछ न करबे, यानी ऐसन बैठी रहब। अब का बताइए अम्मा, बहुत परेशान है ना। और ये एगो पैसा हमारे हाथे में नहीं कि हम भला कुछ जौन है कि लई दई, जौन है कि उधारे व्यवहार। अरे तो भैया ऐसा करो ना, काहे परेशान हुआ देवर बबुआ, तुमका जरूरत नहीं, ठीक है? जैसे हमार और जैसे छोटकी, हम तो अपनी देवरानी कहीं अपन बहिन खाना मानित है, तो हमार जौन है पहिर ओढ़ी लई कहूँ जाई तो हम तो मिनहा थोड़ी करे है ना। अरे भौजी, भले भल समझावा वही का, कही तो कहूँ अपन नैहरे चली जाइस, बहिनी के यहाँ कहूँ जाए कोई तो अपन भौजी के मांग के पहिर लिहिस। हाँ, को पूछत अपन जौन है, भौजी तो खुदे इतना मोहा सबका। हाँ, पहिर ओढ़ ओढ़ि लिया, के मना करे? अरे पहिर ओढ़ि लिया है छोटकऊ, कौ मना करे, चाहे छोटका पहिने चाहे मंझिला पहिरे। लेकिन भैया वही का पर्सनल अपन चाही त मतलब चाही, कहे न कि पहिर ओढ़ि लीन करे, कहत नाही हमका जौन है अपना ही चाही, अपने तोहरे पैसन का चाही। तब ऐसा करो ना देवर बबुआ कि यही का लिए लइ जाओ और दइ दिया छोटका कहीं, अपन लइ लिए, उनके लगे धरा रही चाहे हमारे लगे, उनका सुकून तो मिली। हाँ, नहीं तो थोड़े दिन बाद बताई दियो कि भौजी क्या रहा है, आ तो कम से कम यही बहाने दियाली तो मनाई लिया है, काम तो चली जाई। नहीं तो जौन है कि दियाली ना मनइहैं लड़कन कहिया अपन बेचारे बैठिया हुए, मान लिया हमहिन बनाए खवाई दिया बे, कौनो बात नहीं, लेकिन घर में दिया जलाउब, सजाउब, पूजा पाठ करब, ई तो सब दियालिन के दिन इतना बड़ा त्योहार हुआ है, लड़ाई दंगा करब, ई सब अच्छी बात थोड़ा रही है। पूजा पाठ करे के चाहिए आज, अपन दियाली जलाओ, दिया बत्ती करे के चाहिए। बाकी बनावे खाए वाली कौनो बात नहीं, पूड़ी पकौड़ी तो हम पकवान बनौबे, लड़कन का दे दिया, तुमहू सबका दे दिया, लेकिन फिर भी अपने घर में चूल्हा अलग है तो अपने घर में पूजा पाठ करे के चाहिए, जलावे के चाहिए। तो ऐसा ना हुआ देवर बबुआ, यही का लइ जाओ, अब दे दिया, महीना खांड धरे रही है तो फिर अपन बताई दिया कि भौजी क्या रहा। धीरे धीरे तुम पैसा इकट्ठा करके महीना खांड बाद जही जाए अपन परदेश तो अपन तनख्वाह इकट्ठा करके बनवाए दिया यही मेर का उनका। जब तक ना बनवाए दिया जब तक हम ले आबे न करो, वही ठउन उन्हन के पास धरा रही, ठीक है? हमका नहीं जरूरत है। कऊ खुश रहे त्योहारे के, दियाली का दिन, इतना बड़ा दियाली का त्योहार पर जौन है कि लड़ाई दंगा करत तुम मंचे तो हमका नीक लागत, हमसे छोटी तुम मंचे आई, हमार देवर देवरानी ना खुश रही है तो का हम पंचे खुश रहबै? नहीं, हम एकदम टेंशन हमार खत्म होई गई। अब कम से कम एका लइके जाबे, वही के हाथे हम धर दिया, कह दिया ले बनवाए लान, कम से कम वही के टेंशन तो खत्म हो जाए, दियाली तो अच्छे से मनाए लई। हऊ का नहीं, हमारी जेठनिया कैसा पट्टी पढ़ाई नी, बतावा भला, अपने देवर का कब्जे में करिया है। इनका तो अब हम बताई तो नानी कहिया, मोटकऊ कहिया, जेठनिया आई ना, जब से हमार बियाह भवा, हमरे मनसेधू का समझा वही के पहिले से कब्जे में करिए हैं। अब बियाहे के बाद ही बताओ अपने हमरे मनसेधू कब्जे में करिए, इनहिन के कहाँ मानी, हमार कहाँ ना मानी। बतावा भला, अपन हार दिहे दे रही, काम चलावे का, आ थोड़े दिन बाद लइ ले है वापस ही। हाँ भैया, हम यही खातिर दई थे ना कि कम से कम लड़ाई दंगा ना हुए, अपने साथे अपन त्योहार मनावत जाओ। इनका मोटका तो हम बताई। मोटका तुम्हार हम झोटाना नोच लिया भाई, तुम्हार मुंह नोच लिया भाई, जौन हमरे मनसवा कहिया कब्जे में करे रहा तू हर समय हटियम, तुमसे सुसला कर चला आवत हमार मनसवा। आ जौन कहा तो मानी लिया थे, आज तो तुमका हम मोटकाना झटकाना पटक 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 के आज बताई तुमका अच्छे से हम। बहुत तुम हमरे मनसवा कब्जे में करिए। अरे ये का कहा छोटकी, हमरे ऊपर काहे चढ़ी, उतारो नीचे। अरे ये छोटकी, ये का कर रही है? ला दे का सोटा, ई का सोटियाई दे अच्छे से, ई जौन आई है बहुत नानी बनाई। बुढ़ंचा तुम सूधे बैठी रहो ना, या समझ चश्मा तुम्हारा निकाल के बहिन हम बहाई देत। अब बहिन तुम्हारो का अच्छे से नोच नोच बहिन नोच डरबै। जब तुम्हारे पंचन के सबके कब्जे में हमार मनसवा है ना, तो बताओ भाई, जौन हर सुस्त ला लिए तुम्हारे घरे दौड़त चला आवत है। दिया है सुस्त ला हमरे मनसवा का। बहुत सलाह दिया तूने मोटका, आज तुमका हम बताई था, आज तुम आ जाओ ना झोटाना पकड़ के हम नोची था। अरे ये का करत कलुआ के महतारी, उतर नीचे, भौजी कहिया नोचत अच्छा लागत है, तोर से बड़ी आए जेठानी आए तोरी, उतर या नहीं पाछन से बहिन हम लग दिया, उबे बहिन लगदा उठाई लिया, बात त्योहार ना देखा। अरे उतर जा छोटकी, नहीं तो बहिन देवर बबुआ गुस्सैया तो बहिन मरबा करी है तो वही का। आज चाहे जे कहूँ मारे, आज तो हम छोड़ब ना तुमका मोटका। तो वही सारी एक गुरु के बाप कोलू, हाँ, पुरान हार हमका अपन जौन है हार दे रही हमका बात बनावे खातिर। हम कही तो कल्लू के अम्मा उतर या नहीं आए, हम निकाल लीन मोंगरी, वा बहिन हम तुमका मारी। मार के तो दिखाओ। नहीं भैया देवर बबुआ अच्छा मारियो ना। नहीं भौजी बहुत एका हम देख लीन के नौटंकी, आज दियाली हम जगाई दई, अच्छे से एके दियाली हम मनाई दई। यत्तई कही कि सबर करो, सबर करो, ना जौन लड़व लड़ करे, लड़व लड़ करे, लेकिन एक्के त्योहार ऐसा नहीं जाती कि बिना लड़े त्योहार मन जाए हमरे खिया। आज ले लिया प्रसाद। अरे नहीं ना, दवाई तो कराई, हैजा गड़ा यही ना, हमको थोड़ा दवाई कराई। बताओ बहिनी, जैसे सब बहिन बिटिया रक्षाबंधन में अपने नैहरे आवे चाहथिन, वैसे तो हमहू आवे चाहित है। लेकिन हमरे सास के कहनाय है कि जौने दिन रक्षाबंधन रही, वही दिन सबेरे जइबू, साँझ के चली अइबू। का करे के 10-12 दिन अगवे जइबू अपने नैहरवा? अरे काहे ना आइब 10-12 दिन पहिले अपने नैहरवा? जब उनके बिटिवा 10-12 दिन पहिले अपने नैहरवा आए सकत है, तो हम काहे ना आए सकते? का उनके बिटिवा के बनावे खियावे के मारे हम बैठी रहिब? ऊ रक्षाबंधन के 10-12 दिन पहिले अपने नैहरवा आए सकत हिन, तो हम काहे ना आए सकते? अरे बिटिया बहिन पहिले से का करे जाथिन अपने नैहरवा? ताकि अपने सखी सहेली से बोलें, बतियाएं, घूमें, टहरें, झलुआ अलुआ झूलें। यही मारे न पहिले से बहिन बिटिया अपने नैहरे आवथिन। उहै सोच के हमहू आए रहे अपने सास मरद से झगड़ा कइ के, लेकिन हम तो इहाँ आए के फंस गए। इहै देखो, के कहा सखी सहेलिन के संगे घूमे टहरे बोले बतियाए के, बैठ के खाना बनावत हई। काहे कि हमार भौजैया जौन बाय ना, हमरे अउते उनके बीमारी धइ लिहे बाय। अउते भरे में खटिया पे पड़ गइन जैसे 6 महीना के बीमरिया। यही मारे आए है का रक्षाबंधन के 10-12 दिन पहिले, ताकि चली अपने भौजाई के बनाई खियाई, जौने के मारे अपने सास मरद से लड़ाई झगड़ा कइ के भाग के आए अपने नैहरवा कि चलो भाई 10-12 दिन कम से कम हम्मे आराम तो मिल जाई। लेकिन काव हम्मे आराम मिला, खाक मिला? ससुररिया के नाई तेहू दिन रात रेतान हई। जेका आराम मिले के चाही ऊ तो आराम पौते नाय बा। ई तो देखत हई हमरे बदले हमार भौजैया आराम करत बा। एक ठू हमार सहेली है पुनमिया, जाए के तनी ओकरे भौजैया के देखियाओ। अपने ननदिया के एतना मानत हिन कि पता ही नाहीं चलते कि ननद भौजाई हइन कि माई बिटिया हइन। कौनो कमो अपने ननदिया के नाहीं करे देतिन, उ चाहे रक्षाबंधन होए चाहे ऐसे आवे। और एक ठू हमार भौजैया है, ननद के देखते बीमार पड़ जाथिन। अब चली ओन्हे हम बनावे खियावे। अरे ये बहिनी, तू कब आयु अपने ससुररिया से? कल्हिया सझवा के आए है भौजी, कल्हिया सझवा के। अच्छा अच्छा, रक्षाबंधनवा के मारे आए है का? तू ही भले बाटिउ बहिनी, तोहार सास 10-12 दिन पहिले तुहे नैहरवा पठाई दिहिन। एक ठू हमरे बूढ़ा हइन, कहत हिन रक्षाबंधन के एक दिन पहिले अपने नैहरवा जायु। तोहार सास तबो तो तुहे एक दिन पहिले जाए के कहत हइन, लेकिन हमार सास कहत रहिन कि सबेरे जइबू, साँझ के चली अइबू। तब बहिनी, कैसे 10-12 दिन पहिले तू चली आयु? अपने सास और मरद से झगड़ा कइ के आए है। का कहू बहिनी, सास मरद से झगड़ा कइ के आयु अपने भैया के राखी बान्हे? तो का करी भौजी, अबही नाहीं देत रहिन हम्मे। कहत रहिन रखिया बान्हे सबेरे जइबू, साँझ के चली अइबू। अब तू ही बताओ, ई कउन बात है? अपने बिटिया के 10-12 दिन पहिले बोलाए लेइहैं और हम्मे कहिहैं सबेरे जायु, साँझ के चली आयु। यही मारे झगड़ा झमेला कइ के चली आए अपने नैहरे। चलो ठीक है बाय बहिनी, लेकिन देखत है खनवा काहे तू बनावत है? तो का करी, ननद के देखते हमार भौजाई जौन बीमार पड़ गइन, यही मारे खाना पीना हम्मे बनवे क होत बा। लेकिन बहिनी, कल्हिया सबेरवा हम तोहरे भौजाई से चार ठो मिर्चा मांगे आए, देखे तब तक तो उ ठीके ठाक रहिन, कैसे अचानक जिज्जी बीमार पड़ गइन? अरे भौजी, ननद भौजाई के रिश्तो ऐसन होत है। जब ननद अपने नैहरे आवत हिन, अच्छे अच्छे भौजाई अपने ननद के देखते बीमार पड़ जात हिन, तो हमरही भौजाई अगर बीमार पड़ गइन, तो एहमे नई बतिया का होइ गए? बहिनी, एक बतिया कही, देखो हमरे बतिया के बुरा ना मानिउ। तुहू तो केहू के भौजाई हयू, तोहरो तो एक ठू ननद बाय। भौजाई हई तो अपने ननदिया के देख के बीमार नाय पड़ जाइत, जैसन हमार भौजी बीमार पड़ जाथिन। हाँ, ना बनवे खियावे के मारे भाग के जरूर नैहरवा चली आइत है, लेकिन बीमार नाय पड़ जाते। अरे माई रे, अरे बाप रे, हे भगवान, कहिया ठीक होई हमारी बीमरिया? जहिया तोहार ननदिया चली जाई, वही दिन तू ठीक होइ जइबू। काव करत हउ बहिनी? बैठ के आपन कपार ठोकत हई कि काहे एतना दिन पहिले अपने नैहरवा अइबो किहे, बल्कि अपने सास के बतिया मान के रक्षाबंधनवे के दिना आए होई त उहे ठीक रहा। बहिनी, काहे के तू ऐसन कहत हउ? अरे, अपने भैया के राखी बान्हे आए हउ, 10-12 दिन पहिले काहे? हम तो कहत हई एक महीना पहिले तू आए होतू। तुहे बनवे खियावे के मारे ना महीना भर पहिले बोलावत हउ। तुहे के कहत बा कहे के, ई हमरे ननद और भौजाई के बीच के बात है। अब लड़ाई के दाई तोहार बीमरिया ठीक होइ गए। अबहिन तो माई बाप कहि के कहरत रहिउ। बहिनी, बहुत अच्छा किउ पहिले आए के, नाही तिहे तो बीमार पड़ी रहे, केहू एक गिलास पनियो पूछे वाला नाय रहा। कहत हई बहिनी, तनी एक कप गरमा गरम मलाई मार के चाह बनाए देबू हमरे लिए? गरमा गरम चहिया पी लेब ना, त कुछ आराम मिल जाई हम्मे। हाँ? अरे माई रे, अरे बाप रे, हे भगवान, बड़ी जोर जोर हमार मुड़वा टनकत बा। हाँ? अरे ये बहिनी, अब तुहे का होइ गए? अबहिन तक तू भली चंगी रहिउ, कैसन अचानके तू कहरे लागिउ? अचानके नाही, सबेरवे से हमार मुड़वा बड़ी जोर जोर से पिरात रहा है। ई तो हमार मजबूरी है, जउन की बेशरम बन के तबो हम खनवा बनावत हई। नाही बनाइब तो जउन ई हमार बीमरिया भौजाई हइन, लिलिहे का? यही मारे कहार कुहुर के कैसो कैसो खनवा बनावत हई। जब खनवा बनाए सकत हू, त हमरे लिए एक कप चहियो बनाए दो मलाई मार के। यही मारे आए हई का अपने नैहरवा? तुहें बनवे खियावे के मारे? हम खाना पीना कुछ नाय बनाइब, जात है यही लागे माई से कहै। बहिनी, अब तोहरो बीमरिया ठीक होइ गए। अब का करी, कुछ समझ में नाई आवत बा। का करी, बजारे जाई? बजरिया त बहुत दूर बा, कुछ समझ में नाई आवत बा, का करी। अब मुर्गा मछरी में नाई परी लहसुन त कुछ स्वाद नाई आई, वही से स्वाद आवत है। का करी अब? अच्छा हाँ, बड़की जीजी खेतवन त मार लहसुन फरा बाटा। अबहिन आजे त तूर के लइके गई है बड़की जीजी, त ना हो जाई वनही खेतवन में से तूरी लाई। हाँ भाई, का जान पइहैं, ना जान पइहैं। अपन अड़िया रही तो मसाला में पीस लियो, पियजिया ओकर पतिया मतलब बची, हरियरका जौन पतिया रहत है, ओकर चटनी वटनी पीस लियो, अपन चटनी भात वात खाई लियो। अब लइके जाई, बनाई लियो जल्दी से। का हो ललका जीजी, ई का करत बाटियो बड़की जीजी का लहसुनवा खेतवा में? कुछो नाई, दखिनाही, बस ये चार पाता लियत रहन, चटनी बनावे के, चटनी। का हो ललका जीजी, काहे मुँहे मुँह झूठ बोलत बाटियो? मने अड़िए अड़िए पूरा सोरिये सहित निकाले बाटियो, कहत बाटियो कि चार पाता लिहे हैं। अरे दखिनाही, उ का है ना, पतवे तूरे आए रहन ना, नरम रहा जमीनिया, भर भर उखड़ी गए। एक बात थोड़ा सा और बदल जाए, धनिया डाल दे ऊपर से, बढ़िया, चाहे भात चाहे रोटी से एकदम चटकार खाओ, वैसे बनाए हैं। आ हा हा, बताओ तो मेरे मुँह में पानी आवत बा दादा। कहा ललका ना, बनाए भाई मछरिया? हाँ बड़की जीजी बनाए भन, बड़े बढ़िया टाइम से आई गई बड़की जीजी, तुम हो, बैठा खा लिया। नहीं हाँ, हमें नहीं खाए का, तू खाओ, नटिया के ऊपर तक, हम खा ले तो तुम्हें कमी पड़ जाई, कमी। नहीं, नहीं, बड़की जीजी, कमी नहीं पड़ी। अरे, हम सहगर लेके आए हैं ना, बैठा खा लिया। ई बताओ ललका ना, मुर्गा मछरी खाए का औकात रखा थी, और जवन सामग्रिया परत है मुर्गा मछरी में, ओकर औकात रखा थी लावे का, हाँ? कि चोराए चोराए के काम चलावत बाटियो? ई कवन मेर का बोलत हू बड़की जीजी? मने हमरे मुर्गा खाए का औकात बाटे त ओकर सामग्री जौन पड़त है उ खरीदे का औकात नाई बा? तब का करे गई हमरे लहसुनवा खेतवा में लहसुन चोरावे? अरे बड़की जीजी, हम कहाँ गए रहन तोहरे लहसुन वाले खेते में? हम बड़ बाजारे गए रहन, वहाँ से लेके आए ना कि चोराई का है? अच्छा, तो करेठी गुप्तारी दखिनहिया बड़की जीजी से बताई दिहिस, ओकरे पेट में कौनो बात पचत ही नाई। चार जवा अपनो लेके गई, अब बड़की जीजी से गई चुगलियो खोस दिही, बड़ी हरामजादी बाटी। का हरियन मुहा कइके मुनमुनात बाटियो? ये हरियन मुहा करे, हरियन। अच्छा, ये बड़की जीजी, के तुमसे कहिस कि हम तोरे खेत में गए लहसुन उखाड़े? अब के कहिस के नाई कहिस, वो तुम्हें जाने का जरूरत नाई बाटे। ई बताओ, हमें देखियो लहसुन उखाड़त, तब तुहू चली गयू लहसुन हमार उखाड़त, काहे गयू तू हमरे खेते में? मने तब की सलिया हमार लहसुन बर्बाद होइ गया रहा, अब के सलिया तू बर्बाद करे पे लट्टियान बाटियो? तब की साल त दायू बिलवाई दिहई, अब की साल तू बिलवाई देबू, लड़का भतार काटो। ए बड़की जीजी, हम झूठ नाई बोलब, हम गए रहन तोहरे खेते में लहसुन चार आड़ी लावे, लेकिन जे तुहे बताइस ते आपन नाई बताइस, वनहु चार आड़ी लेके गई है। हमार तो चुगली खोस दिही, आपन नाई बताई। अरे हम कब्बो नाई जात रहन, लेकिन हम मार्केटिया गए रहन, भुलाई गए लहसुनवा का। मछरिया तो नाई भुलानियो, अब जब ओम्हे जवन सामग्रिया परत है, लहसुन में भुलाई गयू। देखो बड़की जीजी, ताना ना मारो, अब गलती तो होई गा, हम तोहरे खेते में जिंदगी भर नाई चोरावे गए रहन, हम मार्केट से ला ला खाई थे, तो ताना ना मारो। और जे तुमसे कहिस है ना, तेका हम अच्छी तरीके से जानी थे। जानत ही नाई जानत ही, हमसे वैसे नाई मतलब बाटे। हमार जितना लहसुन नुकसान करे बाटी, कुल के भरपाई कई दियो, हमार तेतना पैसा दे दियो। हाँ ठीक है बड़की जीजी, हम दे देब तोहार लहसुन के पैसा, लेकिन जे चोराई के और गए बाटे, जे तुमसे चुगलिया किहिस है, तेहू से लियो ना लहसुनवा के पैसवा। हाँ, हम उनसे निपट लिया बाद में, पहले तू दियो लहसुनवा के पैसवा। तब बताओ बड़की जीजी, कितना बता रहे लहसुन का पैसा? कै आड़ी उखाड़े रही हो? छह आड़ी उखाड़े रहन बड़की जीजी। छह आड़ी का तब होइगा 120 रुपया, लाओ दिया। ठीक है बड़की जीजी, हम जाई था लेके आई था पैसवा, लेकिन जे तुमसे चुगलिया किहिस है ना, तेहू से लेवे के बा। देखो, उनका तू टेंशन ना लियो, उनसे तो हम वसूलबे करब, उनसे झोटवा उखाड़ के मार के वसूलब। तू जाओ बस पैसवा लेके आओ। ठीक है बड़की जीजी, तू हमार तब मछरिया देखत रहो, ई खड़ी रहो, हम जाई था पैसवा लेके आई था। हाँ ठीक है, जाओ।